ऐसे मार देबा तू, तोहरे इतना हिम्मत बा? मार के दिखाई। मारा। बहुत ज्यादा ही बढ़ गई। और देई, और देई, मैं देई। तो? और देई, और देई। तो भैया हमको बहुत मारा था। मारे वाला काम करे तो है तो कहू, हम कहे कॉलर पकड़े के, तू कॉलर पकड़े जात रहो। अब तू कहू मारे के तो हम मार दिए। अब ठीक है, हिसाब बराबर। मजाक कर रहे हैं। हम हाथी के तरीके लग रहे हैं। हम हाथी नजर आ रहे हैं, हाँ? मने थोड़ी मोटी। तुम किस हाथी से कम हो? अच्छा, हाथी नहीं, नहीं, हम हाथा हो सके थे, लेकिन हमार जौन है लेवल कम बा। अच्छा, हाथी नहीं तो फिर अरे, तोरा जैसा हमहू जींस पहन लेई ना, तो हमहू तोरा जैसा देखा। एक मिनट, एक मिनट। हाँ। हाथी नहीं, मान लो भैंस, बस काली भैंस काली होत है, तू गोरी है, मतलब थोड़ा सा, मतलब कम हो। हाँ। हम कलाकार हैं और उसके बाद हमें कोई फर्क नहीं पड़ता। आपका इच्छा करे चप्पल से मारिए, आपका इच्छा करे हमारा जूता उतारिए और टेम्पो नहीं ले जाओ। अब वहीं चाप देब न तो बटुर जाबू। ई का बुढ़वा की तरह भर निकाला था? कॉमेडिये वाले ई सब कह सकत हैं। इज्जत की मारी गोली, तेरी इज्जत की माँ की ऐसी की तैसी। का करत है हियाँ? हम हियाँ रोज आई के हवा लेके तो तू हमरा तरफ का करत है? पकड़ के कॉलर रहे, दुई हाथ फूँक देब ना किनारे होइ जाए। का कहू, का कहू तू? हाँ, पकड़ के कॉलर दुई हाथ फूँक देब ना किनारे होइ जाए। बताए देत हई। अरे, ई पार्क है, पार्क में केहू भी कहूँ भी आए जाए सकत है। कौनो ई नाय बा कि हाँ, तू पट्टा लिखा दियो, तोहरे बाप के बपौती है, तू ही आए। हमरे बाप के बपौती समझ ला, हियाँ इतना मनई आवत है, हम केहू के नाय खड़ा होए दे, हम अकेल खड़ी होई तो हियाँ अकेल हवा लेत है पेड़े का। ये, ई पेड़ के? हाँ, ई पेड़ का अकेल हवा ले, ई पेड़ का अकेल राजा है। सुना एक बात। हाँ। ठीक है, सुनावा तू। हम तोहर बात मान लेते हैं। हाँ। लेकिन अब का बताई तोहका, जब तू कहत यह। बतावा, का बताऊबा? का बताऊबा तू हमका? तोहार एक बात हमरे दिमाग में खटके गई। का तोहरा खटकता? वही हौकत नहीं है, वही बरे का? अब भाई तू कहो कॉलर पकड़े की। हाँ, वही कहते ना, कॉलर पकड़ के हौकत नहीं है, वही बरे ना। तो सोचत है, दिमाग में तो बहुत ज्यादा सोचत है। अगर तू कहत यह कॉलर पकड़े के, हाँ। तो तू कॉलर पकड़ ले। और रही बात तू जौन हौके के कहत यह, हौक दे। हौक दे तो का करबो? हौकवाई ले भाई। कैसे हौकबू? ऐसे हौकबू कि ऐसे हौकबू कि ऐसे हौकबू, कैसे हौकबू? हौके वाला तरीका बताई। ओ हमार मर्जी, जब हम हौकब तो काहे बताई? बताए दे तो तू सावधान हो जाबा। तो ठीक है, तू हौक दा और फिर हौके से पहले तो हमार कॉलर पकड़। हम का ऐसे हौकब? मने है, ऐसे हौकबू। हाँ। अच्छा ठीक है, तू हौक दा, लेकिन हौके से पहले कॉलर ऐसे पकड़ ले, तब ऐसे कह के हौकू। हाँ। ला पकड़ा कॉलर। नहीं, तू कॉलर पकड़ा हमार। तोहार कौनो इज्जत उज्जत बा नहीं, हमका लागत है। अरे इज्जत की मारी गोली, तेरी इज्जत की माँ की ऐसी की तैसी। और रही बात कॉलर पकड़े के, तू कहू हम नहीं कहे ना, तो तू कॉलर पकड़ ले। इज्जत के जौन बात करता हूँ ना, अरे हम कॉमेडी वाले हैं, ठीक ना? कहू है? कॉमेडी वाला है। हाँ, तू? हम कहाँ से लागत है तू कॉमेडी वाला है? मान्य कॉमेडी वाले नहीं है तो हम एक कलाकार हैं। का समझ रही हैं? नहीं, नहीं समझ में आ रहा है? नहीं, हमको नहीं समझ में आ रहा। अब वही चाप देब न तो बटुर जाबू। ई का बुढ़वा की तरह भर निकाला था? कॉमेडिये वाले ई सब कह सकत हैं, सब ना कह ये तो जैसे जीभ है, दाँत ही ना होई, बुढ़वा लोग लुकात होई। हाँ, तो हमरे दतवा बात, सब दतवा खत्म हो गया बा। ई हमार तो मतलब कलाकारी और हमार कॉमेडी पंथी है, ठीक तहार कलाकारी तहरे लगे रहे। ऐसन कला तो सुनो, न दाँत बा, न भाड़ बा, इन कलाकारी दिखावत हन भैया, है, देख लो। और सुनो, हाँ। हम कलाकार हैं और उसके बाद हमें कोई फर्क नहीं पड़ता। आपका इच्छा करे चप्पल से मारिए, आपका इच्छा करे हमारा जूता उतारिए और आपका इच्छा करे तो जो कह रही कॉलर पकड़ के कर दीजिए। जाने दो, हम छोड़ रहे हैं, नहीं, नहीं, इतने सारे भैया लोग बैठे हैं। ये गलत बात है। छोड़ रहे हैं, जाइए, आपकी भी कोई इज्जत नहीं, नहीं, अब हम जाइबे नहीं करें, अब हम जाइबे नहीं करें। जाने कितना लोग हमारा कॉलर पकड़ लिए हैं, तो हमारा कॉलर अब तक कोनो मेहरिये पकड़ी ही नहीं थी केहू की, तो हम सोच रहे हैं कोनो मेहरिये भेटाई है, वो भी एकदम मस्त, तो हम सोच रहे हैं कि कॉलर पकड़वाई लेते हैं। और फिर आप तो एकदम कसम से एकदम हाथी के तरीके लग रहे हैं। हम हाथी नजर आ रहे हैं, हाँ? मने थोड़ी मोटी। तुम किस हाथी से कम हो? अच्छा, हाथी नहीं, नहीं, हम हाथा हो सके थे, लेकिन हमार जौन है लेवल कम बा। अच्छा, हाथी नहीं तो अरे, फिर तोरा जैसा हमहू जींस पहन लेई ना, तो हमहू तोरा जैसा देखा। एक मिनट, एक मिनट। हाँ। हाथी नहीं, मान लो भैंस, बस काली भैंस काली होत है, तू गोरी है, मतलब थोड़ा सा, मतलब कम हो, मान लो भैंस। हमार तू घोर बेइज्जती कर डावत है। हाँ? नहीं, नहीं, जौन सही, अब तक हम बोलत नहीं रहे तो तू समझत है कि बोला जनते नहीं, बस जौन तू हाथी बनवत है, भैंस बनवत है, कलूटी बनवत है, जौन मन में आता तोरे तौन तू बनाया जाता है। कलूटी ना बनाए, हम लेवल थोड़ा सा कलूटी से ऊपर बताए हैं, मतलब कलूटी से अच्छा मने, लेकिन फिर भी भैंसी के जैसा सोचत है, वो समझता ही नहीं बा, चाहे जौन बोली लेबा, समझत नहीं बा। नहीं, नहीं, एकदम आपका जो है ये जौन ऐसे ऐसे मटकत है ना, हम सब समझत है। नहीं, नहीं, आप एकदम भैंस के जैसी हैं और वो सब छोड़िए, भैंस के और पकड़ के कॉलर में हुमा के देब। तो वही हम कॉलर वाली बात कर रहे थे कि आप कॉलर पकड़िए, तबे बात खत्म होगी, नहीं तो खत्म ही नहीं होगी। पकड़िन तो ले वैसे। अरे तो फिर ऐसे हम दयू देबी हो, जान ली। इतना देर हम तोहार इज्जत ही करत रहे कि मेहरारू हऊ और तू कहू पकड़ई बरे, तो हम तोहका पकड़ई बरे यह बरे कहे है कि औरत हऊ। अगर आदमी कौनो होत ना तो वही तू कान के नीचे से मार तो कनवा झांझर हो जाते। और तू औरत हऊ तो आगे से कहूँ भी जाओ, केहू भी कहूँ भी खड़ा रहे, चाहे तोहरे बाप के बपौती में रहे, ओका कह दो, "भैया हो, रच के हियाँ से हट जाए, हमरे बाप के बपौती है।" और हम थोड़ा सा हमार लेवल जौन बना, ई थोड़ा सा मोटा डाठा है, हम हाथी के जैसे हई है, तो हाँ, हमरे जगह पे अगर तू आ जाबा, मतलब अगर हमसे टकराए जाबा, तो हियाँ से चार ढुनमुनी खाए के दूर चला जाबा। और फिर मान ला अगर हाथी न समझू अपने आप के, तो फिर ऐसे जौन भैंसियन चलत थी ऐसे ऐसे कह के, तो ऊ वाली भैंसिया समझ लिहू तू अपने। से अच्छा हम चले जाने के, ठीक है? कैसे? हमका का बताओ? ऐसे ना, मेहरारू तू मन से दुख नहीं चलत, मेहरारू ऐसे चलत। ये तो छक्का चलत है ऐसे। छक्का ऐसे चलत नहीं। ए देना रे, ए देना रे, ऐसे कैसे? हमका तो छक्का ही तू लागत हो। अरे हमरे अंदर सब कुछ बा। हम कलाकार ही ना, कलाकार का मतलब का होता है? यही होता है। अच्छा, सुन छक्का पहले। ताली बजावत है, नहीं सुनो, सुनो। हाँ। बस आपको हम ये बताए रहे हैं हाँ, का कि बताए रहे? आगे से कभी किसी मर्द से भेटाइएगा मत इस तरीके का, नहीं तो एक झापड़ मारेगा ना तो जाके लंदन में गिरेंगी, और नहीं यकीन है तो मर्द के ऐसी की तैसी करके बैठा देंगे वही नीचे। अब एक मारत के चार ढुनमुनी यहीं दरन खाबू। कैसे मार देगा? माटी खाई लेबू, मुँह भर। कैसे मार देगा तू? तोहरे इतना हिम्मत बा? मार के दिखाई। मारा। बहुत ज्यादा ही बढ़ गई है। और देई, और देई, नहीं देई। और देई, और देई। तो भैया हमको बहुत मारा था। मारे वाला काम करे तो है तो कहू, हम कहे कॉलर पकड़े के, तू कॉलर पकड़े जात रहो। अब तू कहू मारे के तो हम मार दिए। अब ठीक है, हिसाब बराबर। मजाक करे रहे। हमहू मजाक ही करे, ये का मारब नहीं कहते का, अरे सही से मारे हो तो बोले ढुनमुनी खाए के जाती। ये तो मजाक। मजाक करवाते थे, झापड़ मार दिया। हमहू मजाक करे। हम जाते बताओ, हम जाते थाने में रिपोर्ट लिखवाओ। जा, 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 ऐसे ऐसे कह के, ऐसे ऐसे कह के। जा।